गंजिया हो जाए हो। हाँ भैया। मुँह के रखे दियो ना। मुंदी। हाँ। अबे वही नहीं, कच्ची हो गई। होइ गए गंजिया बेटवा? गंजिया होइ गए? अबे मुँह देखा। ले देखा तो। अबे कच्ची है यार, ये कटारा। हैं? वाह, अरे, वाह, होता नहीं, गंजिया लुकवा दे, नहीं, सब खा ले। मुँह दे, मुँह दे, मुँह दे ही माँ, का जानी कहाँ से आई जात। आवा भैया, बैठा, आवा, आवा। ले। और का हाल है काका? ठीक है। ये गंजी उंजी डाए है? नाही, गंजी उंजी नाही डारे यार। बहुत ठंडी है यार। हाँ, ठंडी बहुत है। यार, ये लॉकडाउन के बिहाव उहाव करबे? अब केहू बर देखा आवे तो करी, कहूँ बतावा। बुढ़ा चला जाता, 35-38 साल के होई गा, ये काज नहीं कहिए, तू बियाह करबे, कुछ समझ नहीं आवत। अरे होई जाए, केहू आए कैसे होई जाए। चला ठीक है, फिर देखा ताका इनके बियाह हुआ का बताई हम। जाता है का? चली का करी यार। जा, चले भैया। जा। जाने, ये गंजियो खाए आवेला। अरे, एक देखा तो गंजिया दे दिया है, चली आवत है गंजिया। चली रहा, गंजिया देखा डालत ना, इस साल भाग जावत टाइम तक। गंजी ना आवत है, ताना मारे। हाँ, तो बेटौनन के बियाह अक्सर उनके सबके होई गा है ना, अरे ताना मारत है। वही इनके ममवा करा दीस ना, वही आटे, ये वही अपन पूरा मार हाँ, अरे तोरो सबके बियाह होए बेटवा घबरा।